प्याज, उनके हम चली लहसुन प्याज, जाना नौकरानी हुई, का करी ना, आ जाओ, उनका हम गाड़ दे, मार डालब, गोंडा गए हैं, हाँ? हाँ, हाँ। गोंडा गए हैं बड़के। कलुआ, कलुआ। कलुआ हो। कलुआ कहते हैं। अरे, कलुआ। तब हम का करी, तू कलुआ हो, लड़का हो, लड़का हथवा ना। अब तू चला जाओ, तू का करे आए हो? चोरी करे आए हो? चोरी। अच्छा। हाँ। हमरे घर में चोरी? हाँ, चोरी। हमरे घर में चोरी तय करबे? हाँ, पैसा। तय करबे? तय करबे हमरे घर में चोरी करबे तो का? चोरी कर, चोरी, चलो, अब हमहू चलबे, गोंडा तक चलबे। चलो। हाँ, लेकिन अब ज्यादा दूर ना जाबे, हर मेन मार्केट में ना जाम, नहीं तो जाना तो परेशानी हो जाए। आओ, हाँ, चलो। चलो। चलो, ठीक है, और का। ई खेती पाती दुनिया भर काम आए, कहियो ई करो, कहियो ऊ करो, का बताई है मैं, हाँ, कुआं न किनारा। बताई थे, अतनी जून होई गवा, 10 बजे वाली ही, लेकिन ना चाय ना पानी, पता नहीं कहाँ रह गया सब घरा भर। यहाँ ना जाओ गोड़े, खेते में ना जाओ तो कहीं की गबई नहीं की है। एक ठो छोट मुनि के लड़का है, उहो नहीं दिखाई पड़त है। मेहरारू मिल गए हमें कल के नहीं, और का बताई, मेहरारू जब नीक नहीं मिलत ही तो जिंदगी बेकार हो गया, और का बताई। अब भाई लालच कह दियो, पैसा कौड़ी दे दियो, तो चाहे 500 दे दियो, संझा दे दियो 500, सुबेरे पूछो कहाँ गा, तो कहे उ तो खर्चा होइगा। अब रतिया भरे पता नहीं कहाँ चली जाती हैं हमार मेहरारू, जाके का खरीदत हैं। बड़ी बवाल हो, लड़को नहीं दिखाई पड़ते कि आवे कम से कम चाय पानी पी। का बताई? पप्पा। हाँ भैया। चलो घरे, अम्मा खाना खाए खातिर बुलाई नहीं। खाना खाए के बुलाई नहीं? हाँ। अच्छा, कम से कम अब यह जुनिया सुध तो लिहिन 11 बजे कि चलो खाना खाए। कहाँ रहे हो? खेलत रहे हो तू? हाँ। चलो ठीक है, और का, चलो हम आई थे कहीं। जल्दी आ जाओ। हाँ, आई थे, चलो। शुक्र है कि कम से कम खाए तो कह दिन, हम तो जानी आज भूखे मरे पड़ी हमें। चलो खाए पी ली, तब देखी बर बाजार जाई कहूँ। वाह रे मेहरारू वाह, वाह रे मेहरारू वाह, बर्बाद कइ दियो है। जब से आयु, जब से गवन बियाह कइ के लाए तोहारी, तब से तुम्हारी हमें भिखार कइ दियो है। 100 दियो तो नाई, 500 दियो तो नाई, 1000 दियो तो नाई, के जानी कौने भट्ठ म लइ जाती, झोंकी आवत ही। कौनो बात नहीं, जाई थे हमहूँ, मिली थे अपने ओसे कलुआ सेनी, मिली थे अपने कलुआ सेनी, वो कही थे इनका कि इन्हें सुझवाई दियो। ये काम करी, हमें तो ये लागत है कि अब करे पड़ी कुछ जुगाड़ इनके दूसर। रुक जाओ, इनका हम कही थे कलुआ पहलवान के लगे जाए कर, और इनका कह दे कि भैया रे, तै हमरे घरे में यहाँ जा और लूट लिए, तब इन्हें पता चली कि पैसा है इनके लगे कि नाई है। लूट ली, ओकरे बाद में न हुई तो कलुआ हमू आधो आध कई लिया पे। कौनो बात नहीं, चली थे देखी थे कलुआ के लगे कि देखी थे भैया इनका सुधारिन दे मेहरारू के रे। हम है कलुआ, कलुआ, हम है कलुआ। प्यार से हमें लोग कल्लू कहते हैं, कल्लू, कल्लू, कल्लू। कल्लू दादा प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। दादा, एक ठो तोहरे लायक काम रहा। बताओ, कौन काम है? कौन काम नहीं दादा, हम बहुत कचाए गए हैं अपने घर से और अपने मेहरारू से नहीं। तो का करी हम? तोरे मेहरारू भगाए लाई? अरे नाही कल्लू दादा, मेहरारू हमरे नाही भगाए लेके आवे क है। एका जान लो कल्लू दादा कि हम बहुत कचाई गए और 1000, 2000, 5000 जितना रुपया दे दी थे, सब आज दियो, संझक दे दी थे, सुबेरे कहती हइये नहीं दादा, वो सब बटोर बटोर रखत हिये। हमें लागत है कल्लू दादा कि हमार मेहररुआ अपने नैहरे ले ले जाए कुल पैसवा जात ही, और हुआं से कोई बनवा बनवा लावत है, वो कहती कि अम्मा पप्पा दीनी, वो पैसा बहुत रखे कल्लू दादा। देखो भैया, कौनो काम हम फ्री में करीत ना है। ना। कौनो काम फ्री में नाई करीत है। अरे नाही कल्लू दादा, हम तुझसे फ्री नाही करवावा चाहते, लेकिन अगर तू हमरे मेहरारू से हमें छुटकारा दिवाए दिहो ना, तोहार बहुत नाव सुन के तब आए हैं कल्लू दादा, कि कल्लू दादा चाहे जौन चोरी, चाहे जौन डाका डाले के होए, तो कल्लू दादा चाहे जौन काम हो, वका कई देत हैं। तो यही लिए आए हैं मालिक, और हम पैसा देबे तुका दादा। कितना देबो? अब कितना कहो, ये काम कितना देबो? सुनो दादा। हाँ, बताओ। मेहरारू हमार कम से कम कुछ नहीं तो रखे होई 40-50 हजार रुपया। और कुल हमहीं बटोर बटोर कही तो कुल हमहीं देबो? नहीं, जैसे मान लो 40,000 रुपया मिल गा मेहरारू से हमरे। हाँ। तुमका जान तो का करे के है? हमरे घर ही मा डाका डाले के है। ई छोटी मोटी चोरी हम नाई करीत है, और तोहरे घर मा डाका डाले के है। अरे तब हम कहते जैसे दूसरे घर मा डालतो, तैसे तू डाका कल्लू दादा हमरे घर मा डाल दो, कौन परेशानी है? तो पता तो चल जाई। पगलाई गए लागत है। का कहा तो? कुछ ना, कुछ ना। हाँ, बताओ। अजीब लागत होई कि हम अपने घर मा तुमका डाका डाले कहिते, लेकिन अब का करी कल्लू दादा, हम मेहरारू से अतना कचाई गेन, अतना कचाई गेन कि का बताई। अरे बताई थे कल्लू दादा, हमार मेहरारू हमें बोले नहीं देते, जैसे कहिते पैसा लाओ तैसे करी, पैसा के पैसा, तोर बाप कमाई दीनी, ई लीनी, ऊ लीनी, हम लाइन है जो। अब का बताई कल्लू दादा, मेहरारू का आगे दुनिया हारा है तो हमहू हारा है। ठीक है, तू परेशान ना करो। लेकिन कल्लू दादा एक बात जान लो। हाँ, बताओ। काम हमार 100% हो जाई? हो जाई, लेकिन भैया, हाँ। हम 70% लेबे। अरे 70 नहीं, 50-50, आधा आध कर लिया जाए कल्लू दादा, मान जाओ, हमहू गरीब मनई, जैसे 40,000 मिल गा तुमका हमरे मेहरारू लग से, हमरे घर मा में से, तो 20 तू हमें दे दियो और 20 अपना ले लियो। लेकिन एक बात रहा है कि कोई का कानो कान खबर ना होए कि हम ही अपने घर मा चोरी कराए तुझसे। 50% पर हम काम करी। अरे दादा, कम ना है, गरीब मनई हन। अब आधा तुमका देते, आधा हम अपना लेबे, हमहू तो चलो ठीक है, 60% लेबे। 60%? हाँ, 60। ठीक है दादा, और का, बढ़िया है। लेकिन एक बात जान लो दादा। हाँ, बताओ। कि मेहरारू का हमरे पता ना चले के चाहिए, ठीक है? हाँ, ठीक है। और कौनो कोई हुए घर के हमरे, तो उनका नुकसान ना पाए। खाली तुमका चोरावे के तो हमरे घर से हमरे मेहरारू जो रखे ये पैसा, वो का चोराए के और 60% तू ले लियो, 40% हमें दे दियो, ठीक है? ठीक है, और का। हाँ। ठीक है, तो चलो, और का। और गरीब मनई हन दादा, का बताई, उन्हों का जान जाइए कि तो हम चली घरे, आओ। हाँ, तो जाओ, जाओ, हाँ? जाओ, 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 कोई दूसरा आओ तो जाओ। हाँ। ठीक है दादा, हम चली। ठीक है, अच्छा, ठीक कल्लू दादा, पानी बड़ी नाव सुने ना तोहार कल्लू दादा। कलुआ, कलुआ, कलुआ। मर गए, गोंडा गए रहा सामान लावे, अबहीं ना आया। हम यहाँ घर के काम करी, मरी यही में। और अपना वो सारा सारा दिन गाड़ा जाए, धसाए। आवे जो आज उनका बताई थे, कहीं ना गोंडा जाई थे, 5 मिनट में आई थे। क्या जाने कहाँ सारा सारा दिन गाड़ा जात है। आवे उन्हें हम बताई थे अब। बपई रे बपई, हम का करी, खाए बनाई कि चौका बर्तन करी कि लहसुन प्याज उनके बीछी। हाँ, प्याज उनके हम चली लहसुन प्याज जाना नौकरानी हुई, का करी ना, आ जाओ उनका हम गाड़ दिया, मार डाला, गोंडा गए हैं, हाँ? गोंडा गए हैं बड़के। कलुआ, कलुआ, कलुआ। कलुआ कहते हैं। अरे, कलुआ। तो हम का करी, तू कलुआ हो कि लड़का हो, लड़का हथवा ना पकड़ का जान लियो। हाँ, का चाही तू का बाबू, का बा? जितना तेरे पास पैसा है। अच्छा। और सामान है, हाँ, हाँ। सब दे दो। अच्छा। हमें, हाँ। तोहर बाप कमाई दे के गया रहा, हमें सब दे दी? बाप लेने हमारे मर्दे कमाई हुए। हमें ना जानतो? हाँ। कलुआ, कलुआ। हम कहे थे, कलुआ। तू कलुआ हो, ललका हो, पियरका हो, हमसे का लिए कर? अब तू चला जाओ, तू का कराया हो? चोरी करे आए हो? चोरी। अच्छा, हाँ। हमरे घर में चोरी? हाँ, चोरी। हमरे घर में चोरी तय करबे? हाँ, पैसा। तय करबे? तय करबे हमरे घर में चोरी करबे तो चोरी कर, चोरी, मार दे गाड़ी के चोरी। बहुत मारे रे दादा, अतना मारत रे बाप। हम जानिस के मेहरारू मेरी तो चोरी करे ना उद्यान। अब चोरी छोड़ देबे रे बप्पा रे। कल्लू भैया। हाँ भैया। अरे कल्लू भैया, ई का भा, तू ई कैसा शीशा घत कैसे टूट फूट गयो? अरे दादा रे। नहीं, ई बताओ, मने जौन कमवा तुमका दिया ना, कमवा हमार होइगा? हाँ, कमवा होइगा, लेकिन तहार कमवा नाई बा। हमार कमवा नाई भा? हमार कमवा होइगा। तोहार कमवा होइगा, हमार कमवा नाई भा, तोहार कमवा होइगा। मने ई कसस बका बक मोटरसाइकिल ये गिर परियो, का भा, एक्सीडेंट होइगा? भैया, तहार मेहरारू। हाँ। तहार मेहरारू बहुत मारिस रे। हमार मेहरारू तुमका मारिस गिराए गिराए? वाह रे कल्लू पहलवान, लानत है तुमका, तू मेहरारू के मार खाएगा जो हमरे में। ऐसन मेहरारू हम कहूँ नहीं देखे। हम जानत रहन, हम जानत रहन कि तोहार यह हाल होए वाला है। काहे कि पाँच छह चक्कर उ पहले हमरो यह हालत कर चुकी है। गए रहा चोरी करे, कहा रे अपने आप का कि बहुत पहलवान, कल्लू पहलवान हुए हैं। चलो कहूँ दर्द दवाई कराई दी तोहार। चलो। जान गयो मेहरारू का होती है, हाँ? हाँ भैया, जान। मेहरारू से पंगा ना लियो। ना ले। हाँ, नहीं तो फिर अघाई जाबो।